काटी का ददई। अबहीं देखत ही हम जाइत है तो काटित है, एक जन का हमरे पता नाहीं रहत का जनी कहाँ अपन उड़ा रहत है। तोहरे कटि गा बहिनी ललका? अरे हमार जिज्जी का कही दादा, अरे काटित है आपन, अकेला हमहू जाइत हवे जनी, हमरे जाते नाहीं, आपन घर मा रहत ही, और हम अकेला जाइत है आपन गोरू भैंस का काम कई के, सुबेरे 2 घंटा काटित है जिज्जी, घाम होइ जात हमारे, घाम में नाहीं रहि जात। अरे घाम का ना पूछो दादा, बड़ा तेज घाम होइ जात है, यही से कहीं निबिया तरा बैठल है आई के। अरे जिज्जी, मने उहे कहित है शायद, मने बड़ा घाम होइ जात है, यह जान लियो कि ज्यादा घाम लाग जात है तो मुड़ा एकदम गनगन गनगन नाचे लागत है। अरे नाही दादा, ज्यादा घामे नाही जरूरी है करे के, आपन हुआबे करी मजे मजे। अब गोड़ धरी था बड़की जिज्जी। अरे खुश रहा चमेली बहिनी, खुश रहा, माँ कोख से भरी रहा। ये दादा कहिया आई हो नैहरवा से? बैठो चमेली बहिनी, बैठो। अरे कहिया ना आवत रहे तो हमार अम्मा कहिया रे रहा जो नौरतमा भर रहा अपन। अब भौजी कही रहा बच्ची नौरतमा भर रहा तब चली जायु, अपन पूजा पाठ है। तो यही से रुक गए रहन, अपन आए न हुआ तब कहिया आए हम के जाई देखी तो बड़की जिज्जी तब आई देखे तो दुनिया बैठी रही, हम के ना हो जाई तो इसको बतुआई जाई। अरे नाही हमार बहिनी, अरे काहे नाही, मने बोल बतुआ ले और का हो जिंदगी में। हाँ तब चमेली बहिनी तोहरे सब ठीक है अम्मा बाबू भौजी औजी? अरे हाँ जिज्जी सब है एकदम मजा में है, एकदम फिट है। पैजनिया गिर गई नाली मा, झुलनिया गिर गई बसवारी मा, झुलनिया गिर गई बसवारी मा, सारा दहिया गिर गइला बलम के अकवारी मा। सारा दहिया गिर गइला बलम के अकवारी मा। अरे अन्ना टहटल लोग देखो कौन गाना गावत है दादा। अरे कल्लू, अरे बड़ा बढ़िया गाना गाया भैया, अरे बड़ा बढ़िया गाना गाया, कहाँ सीख्या है? जानी ना बड़की अम्मा, अरे हमहू गाए न पुरबहाइया, तब बड़के पापा कहे, "अरे बड़ा बढ़िया भैया तू तो गाना गाया, बड़ा बढ़िया गाना गाया।" हमहू कहूँ सुने में तब गाय दिया है। अरे, मने वो पुरबहाइया का करत है? अरे बड़की अम्मा जानी नाई, अरे वही पुरबहाइया सरसों दमावे जात है बड़के दादा। अरे, पुरबहाइया का करत है दादा? मने हो देखो गहूं काटे के रहा से तब नाई पता रहत, अब वो उनका सरसों दमावे बा तो अंदर टाइम है। ये बड़की अम्मा वही रहे, वही रहे, सरसों दमावत रहे। अब कहे कि इनका ससुरिया ना दवाई, के दवाई? ए जिज्जी, कहे नाई चाहिए हुआ, देखो, घर का काम नाई करते हो, दूसरे घर में काम करे कूदा रहा थे। अरे जानी नाई दादा, आवे देवा, आवे देवा, जन का ना खबर लिया तब कहीं है। वही जाए पुरबहाइया खाए, आवे ना घरे खाए। ए बड़की अम्मा, बर्फ बिकाए बा, दे दे पैसा, ले ली बर्फवा। जा भाई, बढ़िया सरसों थोड़ा भाई, जा तक किनारे, जा भर लिया मौनी, जा बर्फ खाई ले, जाओ। हाँ, बड़की अम्मा जाई था। ये हुआ बड़की जीजी, देखो कहाई नाई चाही, अब बरिसी पर जाबू तो कह दिया। अरे जानी था दादा, जानी था, बताओ ना हमें। जीजी चली तो हम अपने घरे अपन काम बूत करी आए। चलो चमेली बहनी, चलो, यह हाल चाल होइगा, बहुत होइगा, चलो। हे जीजी, तो हमहू चली आए, अपन हमहू काम वाम कई जाई, अब फिर जून हो जात है, जाए के दूसरी जून हो जात है, तनी दो झोंक बतवा लिया, जरा का आनंद मिल गए, और चली हमहू अपन काम बूत करी। चलो बहनी, चलो, जून तो होइन जात है, हमहू खेते जाए के, हम बैठा है इनका सरसों दवाए, और चली था जना चार बात दिए थे, अब देखा करो। राम एकदम कचाहिन है जी पर, वहाँ उनका सरसों दवात है, अपने खेतन गेहूं परा, ओका नहीं कट जात है। चलो, अब आज हम दी थे चार बात, तब कहिए। अरे मन का भाई हो, देखो, अब चार मनई बीचे में बोला, तो ये इनका मेरे